ए बहिनी, अभी तक नहायू नाहीं का? भात तोरे के, जब आपन महतरिया ई मेर ही तो दूसर केउ कुछ कहे गन्हाउर सन्हाउर तो तेकर कवन गलती? मने बड़े भिनहवा हम 7 बजे नहाई हन, हमें कहती बा कि बहिनी नहायू नाहीं। ए हमार बहिनी, कपड़वा मैलाहा लागत है, यही मारा पूछ लेन बहिनी। का बोले, हमार कहे मतलब ई रहा बहिनी ना, कि जैसे नहाए धोए से पहले एका कुल साफ सुथरा करती हो, तब नहाती हो। अब तू का बोला बहिनी, पहले नहाए ले हो, जा तू साफ सुथरा करे, उल्टी पड़ाइन हो का? अच्छा हे अम्मा, कबो कबो तहूँ बहुत ऐसन बोले लागत है रे। मने हमरे बूढ़ा कहीं तो जायज है, चलो उनके कोखी नाई पैदा भाई, त तहूँ कहियो कहियो दाव मार देते हमरे ऊपर। अरे एक दाईं और दोहरा के नहाए लेब तो का होइ जाई? मने शैम्पू कइ के बार धोएन है, ओ का बोले झुरवाई था, उ नाई देखात है। बहिनी, कपड़वा मैला लागत है। उ हल्का वल्का कलर बड़ मनइहा कलर रहत है, तू का जानो? हम पहिनते का सोचे रहनी कि अब्बा अम्मा कही कि ये बहिनी नहायु नाई, उ पुरनहा पुरनहा एकर रंगा है जानी। अबहीं जब से लिहन तब से ये चौथा बार पहिनी था, और तो नहीं नाई पहिनत रहन। जब लिहे रहन तो दुइ रोज मौसी के यहाँ पहिने रहन, एक रोज अपने यहाँ पहिने रहन, और ई साल भर से इसे धरे रहा, तब मन पे आया कि लावा आज पहिन ली। अच्छा हमार बहिनी, कोनो बात ना है, पहिनो हल्का रंग पहिनो, ज्यादा ना जानत रहन कि हल्का रंग बड़ मनइहा कलर हुए। और बहिनी, ऐसा उल्टा काम अपने यहाँ जाए तो ना कियो, नहीं तोहरे बूढ़ा जनते हो ऐसे नहीं, और ऐसे ही परिया दादा ही और हम देवे लगे। पहले साफ सफाई कर लियो, बाहर टार लियो कुल, तब नहावा करो बच्चा। चलो ई नैहर हुए, चल जात है उल्टा सीधा जैसे करो। अरे हम बउरही नाई है, वहाँ साफ सफाई कर ली था तब नहाई थी, नाई कि नहाई ली तब चली साफ सफाई करी। और यहीं साफ सफाई करे जाई था तो का नहाब ना, अब फिर से दोहरा के नहाई ली, कहूँ कटी जा। अब जब तक हटबे वहाँ से ना गोबरा भर के, तब अब आज हम इतना चिक्कन यह कह देब कि पूछो ना। लेकिन हमार बहिनी ना, एक बात कही तो बुरा ना माने बच्चा, एका अपने ससुरे में ना पहिनिया। ओ देखो वो काहे ऐसे कुल रंग वंग पहिनत तो जनी है कि हाँ मध्यम ना ही हमरा पतोहिया। अरे हमार बच्चा तनी को नाई, अब आपन बिटिया हो बच्चा, कहा तो डर लागत है, पकौकिया लेबू हमें तो। गुस्सा तो है तनी देर आए। बहिनी हो, एका तो पहिनत हो ना बच्चा, तो बहिनी। का डरात है? कहूँ तो का खाई लिया, खुल के बताओ। बहिनी जैसे भीख मंगतिन लागत हो। ओ देखो, करे अम्मा, हम तोरे नजर में भीख मंगतिन लागी था, जैसा ना है ना तैसा है ना, शीशा मुँह निहार है ना, जन बड़ मनई लागी था, भीख मंगतिन लागी था। हमार कहे मतलब है बच्चा, एक अपने यहाँ ना पहिने बस, और पहिने रहो यहाँ, कोनो बात नहीं है। क्या जाने भाव लगता है वही महतारी हुए नीके बजा कहत हुए। अरे अच्छा तो जब तक कहत है तो ना पहिने वो है और का। तनिक जे सांवर वावर रहत है ना बहिनी, तेका क्रीम उरीम कलर का ऐसा हल्के हल्के पीले उले रंग का पहिने चाही, बहुत चटक्का पियर को नहीं, ऐसे बहिनी एकदम हल्का, और चाहे हल्का गुलाबी रहे, चाहे बादामी वादामी कलर, बिस्कुटी कलर। और बहिनी एक तो सांवर सांवर, दूसरे सुरमा सुरमा छाप हो हमा, तो ऐसा और बच्चा लागत है सुरमई। तब जब तोरे पेटवा में हम रहन तब त नाई सोच पावत रहे कि लावा ऐसन ऐसन चीज खाई कि जौने बिटिया चाहे बेटवा के पैदा हुए तो गोरहर हुए, काजू वाजू नाई खाए पावत रही। और जो तो एक गिलासा दूध पिए होती तो और उज्जर कर रही, तैसे पैदा हुए जैसे पिसाने के लोआ। तब वह तूर तूर फरियन खायू और करिया करिया भैंस रखायू, बस उन्होंने परछाई पड़ गई। नहीं बहिनी, वह कुल से नाई करिया भाई बना पुतो। दो मनो दाई हम अरियन फरियन जामुन सामुन खात रहन ना बच्चा। और दूध तो बहिनी सदा एक गिलास पियन, ऐसन बात नाई है। जौन जौन तोहरे दाई खान हुआ, वो दुमनो दाई खान, दुमनो गोरहर बाय। तोहरे दाई बहिनी, तोहरे आजी जियत रही। अब तेल फुलेल नहीं करत रही बहिनी, काजर वाजर लगाई दे, हमारा तो अब तनिक करिया ही, पता ही लेत रही पूरे मुँह तो। हाँ, हाँ, तू इतना करू तेल आजी से लगवाए दू हमरे पूरे देही भरे में कि हम खिए ही गए। अच्छा हे अम्मा, एक बात यही निहरे निहरे सोच लिहन रे। वो कौन बात बहिनी? ये है कि अच्छा अगर गोरहर होई तो मनता जनता है ना। और देख हमार फेस कटिंगिया कितना नीक है, अखिया, मुहा मुहा कुल, लेकिन अम्मा ये चमड़िया गोरहर रहत तो मुहाता नहीं। काक दाई अपने मन में सोची थे ना अम्मा कि एक हिसाब से नीक सोचा था बेचारू, ई मेर मिल गई तो कहाँ हम लेके जाल करे घुमावे टहरावे, लजात तो अबे करिया 10 मनई। अरे नाही हमार बहिनी, करिया गोरहर से कुछ नहीं होल बच्चा, वैसे उनके लोग हइया है। करिया मनई जानत ही हो। और नीक माना है बे, फेस कटिंगिया नीक रहत तो करिया मनई बड़े सुंदर लागत हमार बच्चा, तुहू नीक लागई हो। बाकी तो तनी कपड़ा उपड़ा के रंगा के ख्याल करा करो ना बहिनी। अच्छा या बहिनी, एक चीज होसाई यार, दक्षिणा हाथ हार 500 रुपया दी कि नहीं? ये हाँ रे अम्मा, भल तो होसवाए अब्बर हो, आजा हम जात हई। ये हमार बच्चा जाए तो ही कपड़ा बदल लियो तब जाओ। अरे तो कौनो मने मन से हम भीख मांगे जात हई कि मनहु भीख मांगते जान जाई हैं। बकिर तो है अम्मा, अब भाई है कहिए दादा ये पैसा वाले घर के हुआ इतना कर रहे हैं 500 रुपया। तब रहे दो बहिनी संतोष मारो। वो देखो 500 रुपया संतोष मार ली, 1 रुपया पे घट गया तो बस वाले उतार देना, संतोष मार ली। जान पर था पियड़े में फत्ता है तब और रे अम्मा। तब जाओ बहिनी सुतारे कहि दियो, ऐसे कुछ हिंट दई के लड़े वड़े ना जाए बच्चा। हो देखो जान पर था जैसे हमरे कुकुर काटे है कि ऐसे हम सबसे लड़े लागी थे, जब के लड़े वाला बात करत है तब लड़ी था। अबे बच्चा जाबू तो बुधुली बुधुली करिहे, कब तक जाबू बहिनी, कब तक अइहे पहुना हई हऊ। अरे रहाई दियो। हमरे बूढ़े के फोन आ रहा, हम बतुआने न की। कहीं ना दियो बस समनवा बात जाई था। अब की वहीं अपने ससुरे से दिल्ली बम्बई धई ले बन, अरे हाली आए नहीं, सबे जानी अपने ससुरे परी। हमार बहिनी तो का का बक्के लागली, मने केकरे साथे तू दिल्ली बम्बई वहीं धई लेबू? अरे वो केकरे साथे धई ले, मन में ऐसा आवत है। अब की तो जौन मेरे का कसर हमार निकली ससुरे में कि हम ही जानी थे। का बच्चा, जोरे बोलो। कुछू नाहीं रे अम्मा, इहे कही था हाली से तक गोबरा हटा वहाँ से, ओकरे बाद हम खूब बढ़िया चिक्कन उक्कन कइ दी बाहर टार के निहुरी है तब से, अब जाई नहाए धोए दखिनहा भौजी लगे। अच्छा बच्चा, हटाई था, तो अपने कपड़ो करके बहिनी जान दूसर पहिन लियो। हाँ तो है।